का बताई, ये सार मिल जाए तब बताई। अरे सार के इन्हें नाहीं पता रहे केकरे घर मा चोरी करे जाए था। आज पूरे जिला बलरामपुर मा चोरी ना होए दे। अब मिल गए तो इन्हें सबके तिन्ना फाड़ी, पूरा रात जागब आज। आज तोहरे निकर जाओ दोस्त। एका जान ले बहुत बड़ी गलती कइ दिया, बहुत बड़ी गलती हमरे घर मा चोरी कइ के। पूरा रात जागब आज। तब जा सार, हमरे हाथ में नाहीं गो, दादा क हथवा में गो तो और मैं। का होई गया भैया, दादा तहार वैसी है रहा, तू यार मार तब नो से। अरे जान नाहीं पाओ भाई। का हो? अरे यार, रतिया के हमरे घर मा चोरी हुई गया। तोहरे घर मा, तोहरे घर मा रहा का जोन चोरी होई गया? अरे जहाँ रहा वही तो सारे हाथ डाले। कहाँ रहा? अरे हमरे दादा जेबी मा कुल धन दौलत रहा। हाँ। गिनावे लागी तो 50 रुपए के सामान निकरी। अच्छा। हाँ भैया, पहला नंबर तो हम्मे खातिर 7 रुपया धरे रहे। हाँ। ओका कहिन ना बच्चा, हाँ। जेबी में धर दी तो सुबेरे 7 रुपया लइ लिहो। हाँ। और सारे ही, हाँ। बम्बैया तमाकू धरे रहे आधा डिब्बे। हाँ। वह लेके चला गए। अच्छा। कुल भैया 21.5 रुपया कैश धरे रहे। हाँ। वह लेके गए। मियानी फाड़ दिन अलग से सिवनी लागी। अच्छा। अच्छा का यार, दिमाग खराब है के। बहुत भारी चोरी कैली निकुला। तब साथ हमार जोड़ बैगे में अमीरे होई गए वही हैं।